ला पानी। हम ज्यादा बोलित ना, म्याय म्याय, और जा घर से लेके आवा एक लोटा चाय। साला, जैसे पैरवा भूसा बिना अधूरा बा, वैसे मनसेधुओ मेहरारू बिना अधूरा रहत हैं। लावा, एमा भूसा मिलाए दी पहले। साला, जैसे भुसवा में हाजमोला क गंध आवत है, कानी का हमा लागत आज बिलार उलार हग दिन रहिस का। चला मिलाए दी साले का, गोरुआ त खइहें, काहे का हम खाबन। अबे साले। ल्या देखा, पैरा भूसा क जोड़ी मिल गए, अब बढ़िया से गोरू खइहें आराम से। ए बाबू। का भवे? जैसे पैरवा भुसवा मिलाए देता, वैसे हमहू मिलाए देते हैं। अच्छा। एमा काहे देर करत ही? लावा चला मिलाए दी तो। अरे, एकरे मतलब, अरे बाबू, बाबू, एकरे मतलब लड़की ला मिलाए दे, एमा ना कहे हम। अरे बेटवा, तोहिन तो कहा हमका मिलाए द्या। अब एका त ना कहा कि लड़की से मिलाए द्या, तू तो कहा हमका मिलाए द्या। तो एक मार हम कहे लावा, भूसा पैरा म जैसे मिलावत ही, वैसे तोहूँ मिलाए दी। लड़की से हम कहे, एमा ना मिलावे कहे, वह मतलब वह समझावत रहे, तू समझिन ना पउते। चलिए, अब बुढ़ाई दाब तहाँ समझी हम। तोका हमार बात समझे के चाही, तू हमका समझावत हा। अरे, तू तो कुछ समझे के चाही, कुमारे मरत ही। अरे, कुंवारे मरत हा त का करी, चली करो अंधियारे में मरवाए दी तोका। अरे बाबू, तू उल्टा सीधा बोलत हा, कहत ही लड़की से, एमा ना है। अच्छा, चल ठीक है, गोरू कोई डाय दी, अबहिन आवत ही, चल वहीं बैठ, कमरा में आवत ही, मैं बताई। चलबे फिर देखे लड़की है? हाँ, चलबे, पहले चल वहीं। ठीक बा। मारे बसा जीव उबिया दिन भर बियाह बियाह करे का। गोरू देखत है, ना सारे सही से लागत है, ना कुछ, कोई पाती देख है ये ना इनका ससुरु का। चली लड़की से मिलवाई दी। चली डाय दी गोरुआ कोरबा। ला देखा, एक हाथ में तू खाइ ले, ला। ला खाइ ले आराम से। अच्छा। खाइ ले। मारे बसा जीव उबिया दिन बा, अपना सार कोयर पाती करते ना ने, हम इनका भेजत बा। का सारे चला बहन, तोने बियाह करे का दुकान है। ए बे, जैसे हम लखत है, वैसे तुहू लखत है। बाबू कोई ना डायन का? रुका, बाबू के समझाए का आवत है, हाँ? ए बाबू, का? पड़ौना कोरवा ना डाया? अरे सारे सब हमइन डारब, तू का करता? तू तो एक पड़वा या। तू डार सकत है कोयरो अपने दोस्तवा का। डाय दी? हाँ। ले जा, डाय दे कोयर। सारे काम करे के ना कहा, एक बाबू परेशान करबे बुढ़ाई जा। देखा ता वैसे हम खटिया ले लायक हो गए। देखा ता, पैरा और भूसा क बियाह होई है हमार, कभो न होए माँ, बाबू बहुत हरामी है ना। ले ससुर, खाइ ले, जैसे हम रड़ुआ मारत आई, तू ऐसे मारा। हमाइन कोई डाय, हमाइन का दूध दो। अबे साले। ससुर, ई पड़वा है का, तोका दूध देई? ई हमार पड़वा है, हम चाहे जौन ऐसी मांगे। चाहे जौन मांग लेबा, मैं तो दुल्हन मांग देखी। दुल्हन ना दे। तो का दे? लात दे, लेबे? नाहीं भैया, लात ओत ना चाहिए हमका। ले बाबू, डाय दे। अच्छा। डाय दे, हमरे मुड़वा पर रख दे। कतो तोका जगह ना में रख दे, बतावत हा, जैसे लागत हा कि बहुत बड़ा काम कइ के आया है। रख देते हैं। साले बहुत अनवादी होइ गया है, तोका सारी यही लग मारा भी कुछ रहा है ना, बहन ताहे पिठासा लाल होइ गई। बाबू, ये बतिया लल्लू कहत रहे। लल्लू का कहत रहे, बताओ। अरे, तोका कनी का कहत रहे नु? हमका कनी का कहत रहे नहीं, तू हमार बेटवा है, पता नहीं तोका लल्लू का कहत रहे हमका। एकरे मतलब लड़ाई करत रहे। कैसे लड़ाई करत रहे? बुरा भला कहत रहे। तू ना बता पाया उनका कि माँ बाबू बहुत नेक इंसान है। हम ये कोई डावत रहे, कोई डाई के आवत रहे, एक मिली कनी कौन मिली है, वहीं बतलाए लागे उसे। उनका बताए दे होते, देश आजाद भरन ना, हमार बाबू हम युद्ध करे रहे। अच्छा। उनसे टक्कर ना ले, ना तोका सीधा उलार दी। अच्छा। हाँ। बाबू, तब तो हम देखे के रहन युद्ध, एक बार और कैले। अबे तोका हियाँ देखाउब युद्ध बहन। चल पहले उनसे मिल के आई, चल। चला। अब बाहर अब ना मूड खराब कर दिया, एक बात बताए खमाए। चल। बाबू, ये तो पूरी झड़ुइये ले आवता है, इतना गुस्सा में हा तू। काव करी साले, झड़ुइये ले चल, तो अगर ज्यादा बोले ना, हिला मार के तुरंते ओका बाहर दे, चला जाए ऐसा। हाँ बाबू, चला, चला। चला। बाबू। हाँ बेटवा। सब लौंडवे जाता है अयोध्या, हमरा बहुत मन कहता है। कहाँ जाबे? अयोध्या ना जाए का? धान होइ गया, चलो धान पीटे चले का। नहीं, हमका जाए का है। कहती न जाबी ना? सब जात हैं, कहत हैं जाए, अब चली जाए। ना जाए के ना, ना। धान भा साले धान पीटे जाता है अयोध्या घूमे। बाबू, जौन दूसरे के मेहरारू के पीछे बहुत टहरत है ना, माई जाब बताइ देब। माई तोरे गए हैं नैहरे, तो का बताइ देबे ससुर? अरे, ये ना। नहीं है। कबो नहीं है? नहीं है कबो। लियाए हुए। बाबू, वो अपन पड़ोसिया आता, झाड़ू वाड़ू लेहे बा। अरे यार, वो काम बलाई अपने का बहारे के ताई दुआर हो। अच्छा। आवे 10 साले का। बहार दिए चिक्कन हो गए। ए लल्लू। का बा? पहले खड़ा हुआ। का करे हमरे बेटवा से हमार बुराई करत रहा तू, हाँ? हम का कहत रहे हैं? का कहत रहे बेटवा ए? कहत रहन कि इनका एक दिन मारे रहे एक कंटा पे, कुछ बोल ना पाएन हमका। ना है यार, झूठ बोलता है। अरे, ई देखा था पड़वा ऐस होई कि भाई झूठ बोले। और का पड़िया ऐस रहे तो ना झूठ बोले? अरे यार, हमार बेटवा आटे, उल्टा सीधा ना बोला, एक बोले सिर्फ हमार हकदार बाटे, मोहर लाग गया है। हाँ, खाली माँ बाबू बोल सकत हैं हमका बस। अरे यार बेटवा, हम का कुछ बोले तो गलत थोड़ी बताए तो कुछ। और नटवा ते हियाँ, ते का कहत रहे वही दिन? कुछ तो नहीं। का हमरे बेटा से लड़ता है? जैसे तोहरे बेटा के ऊपर मोहर लगी ना, वैसे हमरो लगा है, बोले ना कुछ। अरे भाई, इनका मार के ही उलार देब का बेटवा? अब भाई पकड़े रहा बस हमका भाई। दाबिन देब वहीं। अरे, ज्यादा ना कर जा। देब। अब हुआ। एकदम शांति माहौल बनावा, पहले इनसे बात करे दा हमारे। हाँ, बात करा, बात करा बाबू। बात ना है भाई, मंगाऊ बंदूक है, दाग दे तो कसा है का। अरे, तो हम बोलाऊ पुलिस, सीधा चाप दे तो का। बाबू, ओका बोला रहा बाहर, कहूँ तो तौआत है। अरे बेटवा, का करी अब? पुलिस कहा था बुलावे का। बंदूकिया रखे है, जो हाँके है। अरे ना, ना, हाकिम का जाता है। यार भैया, चला पानी वानी पी ले, बैठा रह, झगड़ा वगड़ा जोन होई होई है। ये बतिया पहले ना कह पाया है, चला पानी पी ले, लेकिन तू हमसे दुश्मनी कई के बहुत बड़ी गलती करे है। हमसे जे लिहिस पंगा, ओका कई दिन मार मार नंगा। अरे भैया, नंगा उंगा ना करा, चला पानी पी। बाबू, सब जन बैठ गइन, कहाँ बैठी हैं? हमरे मुड़वा बैठ ले। अच्छा। अरे सारे, हट। एकदम महा बैले की खटिवा बैठे का तही। एका उतारा फिर ना। अबे तो तू साले। जा पानी वानी ले बे। यहीं बैठे हैं। जा बेटा, पानी ले आवा, बैठे दे, बैठे दे। ये खाती बोलाया तू हमका? नहीं, वो भेज तो दे यार। ला ही कुचरी है भाई, जितना कुचरी मारब ना। अरे यार, वो बात आ, तू पानी पियाओ तो ही। पानी पियाओ पहले, इतना देर बोलवाए हम। हाँ, हाँ, पानी पियाओ तुम। दो शब्द के 20 रुपये लीत हम, जहाँ बोलित ना, ओके भाड़ा लीत हम। एक भाड़ा लेत हैं, पानी पियाओ तो ही ना। बता रे, हमरे बारे में इनका। हाँ बाबू, बहुत बड़ा तोप हैं, जहाँ लेत हैं ना, वहाँ 2-2 रुपये लेत हैं, जहाँ बोलत हैं, जान ले। ये तो 20 रुपये का था, तो 2 रुपये का था, के के मानी हम? सीधा सीधा पानी मंगावा, पी, नाहीं तबे तोहका कह देब सी हियाँ से। पानी मंगाओ तो ही। अबे साले। नाम बा जग्गा, आधी रात को मारता हूँ सबको नंगा। ले पानी। हम ज्यादा बोलित ना, म्याय म्याय, और जा घर से लेके आवा एक लोटा चाय। एक लोटा चाय ना, पानी देती, पानी न पिया। इनका समझावा यार, हम चाय पीत कि नाय? बाबू चाय पिए, तुम जा चाय लेके आवा। अरे हियाँ गैस वैस खत्म बा, ले पहले ई पानी पिया। लावा। पानी है बहुत गरम, तुमको धो दूंगा लाके एक बोरी सरफ। सरफ जाता है लावा, हम तोका सबने ला धोई देबे। एका समझाइए हो, समझाइ ले। समझाइ ली, गलत बोलता है तो वो गलत बोले। पानी लाए गरम गरम ही हमका। अब एका मार के कह देबे एकदम नरम। अब तोका गरम कह दे मार एक बार। जा लेके आ पानी पहले भाग। साले, जौन जौन पानी पियावत हा। बेटवा, फट दिना चला। जानता है? कहूँ लिया चलाया कहीं कौनो कुकुरे आदमी की हमका। का करी अब, इन्हन इज्जत ना करता है तो। बाबू, पनिया ले, एनहन कहाँ गइन, बहुत बोलत रहेन हैं। इनन का हम डायलॉग मार मार भेज दे ससुर, रोबात रहेन हैं। अच्छा। एक दाँय फिर नाव ले बंदूकिये ले आई है बहिन। डराई गए हैं। और का, डराई गए हैं। उनके हियाँ होबे न, डराई हैं ये। और का, तोका रोबात रहेन हैं तो मार के हम भगाए दे एक टाइम। पनिया रख दिया अलमारी के पहले। हाँ, रख दे। आइए ना दोबारा साले। बाबू, तो नकली बंदूक रही। अरे यार, हमका पता है नकली है, तोका पता है नकली है, उन्हन का थोड़ी पता रहा नकली है। हाँ, हाँ, हाँ। दाग दी तो हिलाए। पटाकवा लाग भारी पट्टा से मार भागी लेते हैं सारी। मैं पटाखा से कि बंदूक के नाव ले भाग लेंगे। प्लास्टिक के तब भाग लेन देगा, असली होता का? मूत मारते नहीं। मूत मरबे करते हैं। बाबू, इतना देर बहुत झगड़ा करे, अब माँ सदियो दिए कुछ कराए देना। एक तो वैसे मूड खराब करे है, ऊपर से शादी शादी हटे है। रुका, ता शादी हम कराए देती, रुका। कहाँ? बाबू, पहले हमार कहता है। अरे बाबू। बाबू, सदिये न करबे का? अरे बाबू मर गए। अबे साले। अब कैसे हमार सदिया होए? ले बाबू गएन, अब हमार शादी आराम से होइ जाए। का समुआ बाबू हियाँ लेटा हैं। चला, एक चश्मुआ मिल गया का, अपने बाबू दे दे। चश्मवा हमार, अब तो हमका देखातो नाहीं ने। बाबू अब जिंदा हत? हैं? वैसन बाधा बनता है। खत्म।